हे। का हो? रोज बूढ़ा हिसाबे किताब लगावत हिन घरे में। हाँ। तीन तीन रूम चल्लात हिन, पाँच रूम हमें सब चाहे, दुइयो सब चाहे। अरे पगली, पहिले बनाई तो दे, माई तो बटहबई करे आज, पहिले बन के कंप्लीट तो होए दे। पहिले कब्जा करे बाद में बने जाना, नाही तो ना कुछ पाइबे ना ठेंगवा लेबे। तब ले बटवाई ले, माई आवत है। हाँ, अबहन फैसला कर लिए, कर दिए तीन चार। हे बेटवा हे। का माई? पाँच रूम बा। हाँ। दुइ रूम में तू दुनो जने होइ जा, तीन ठा हमें दे दे। काहे, तू तीन ठा काहे लेबू? आय? अरे हमहू के चाहे, हमहू के चाहे, हमार लड़किया लेही। ए बूढ़ा, सोचे रहे पाँचौ अकेल लेबे, कम से कम दुइ ठे ले। कितना बड़ा तोहरे दावा होइ गे बा, पाँचौ ले अइबी ना, और सब कहाँ जाए? तीन ठे तू का करबू, हमने दुइ ले का करब? उन्हें तीन ठे देबू ताकि मरे के बाद तू नहीं खोज जाए। दुइ ठो लेही, एक ठे हम ले। तू का कर लेके जाबू ऊपर का? मर जाबू जौने उहो उन्हें दे दे। हाँ, दे दे। अच्छा सुना, सुना, सुन, सुन। वो तो कमात हैं, हम तो घरे बैठ के काम करी थे। उन तो बनाए लेही, हम कहाँ से ले आई? तोहू बनाए लेना, इतना बड़ा खेती गृहस्थी ले फैला है यार, तोहू बनाए लेना। रुपया पावत हो बूढ़ा, बहुत छोटके बेटवा कोर से बोलत बाटू, ज्यादा बौरा जिन, टंगी छटका दे। यही से सबके बतिया वजिया आवत है। हमने कुछ ना जाने, हम सरपंच के बोलावत है, तीन ठे हमने चाहे। सरपंच माने कुछ ना है, हम देबे न करब। सरपंच के बोलाओ चाहे प्रधान के बोलाओ। अब तक हम सब सोचत रहे, वो शहर में पता न कितना कमाई हमने पूरा पाँचों ले। पाँचों लेबै। अब तू तोहे दुइ ठे दे जात बाटे, तब नाहीं मानत बाटू, बढ़ी चली जात बाटू। बूढ़ा हो, बूढ़ा के न्याय रहा, नाहीं ना मिर्चा धई देब ना, जर जा, जब ये दग जा। सुना, सुना, बड़ी पतोह हऊ ना, उतना ही बोला कि जितने से हम तोहार मान सम्मान कर सकी। और उतना बढ़ के जिन बोला, बड़ा मनई बहुत समझ के चलत है, ये सब वाला होइ जाए। एक एक किलो तेल लेके तोहे हम मली थे और मारत हऊ ओन्हे बिने, वो तो बर्गर अर्गर खात हइन, मस्त हइन, ठंडा पियत हइन, हम सब काउ पियत बाटी? तू तो इतना आइल फाइल पूरा उन्हन छोड़ दे हैं, ला फैला, ला जोता, ला बोआ, ला बनवावा, जहाँ तक चाहा उहाँ तक बनवाए खाए। ए! वो तो मोटरसाइकिल बैठ फुर फुर उड़त हइन, हम सब तो खेते में मर जात है घाम में बतासे खटत खटत। तो का करबू, कुलिन के हिस्सा हड़प लेबू अकेला? हिस्सा हड़प बहुत तो मानत हूँ है। डोरी लियावत है, नाप के हमने तीन ठे ले लेवा जाए, जौन होए देखा जाए। तीन ठे ले ले। मारी फौजदारी जिन डरा। तीन ठे ले ले और में धुआं सुलगाई दो, हम जाए यहाँ। हाँ। तीन ठे जौन दिन लेबा ना, हाँ। दुनो जने के बहरिया के कम दे। एक कम दे है, किस ना देबू? एक कम देब, एक कम सपना न पाइबू तू। अच्छा, हाँ। नहीं जिया खिया है और हमें सब पाए रहो कोठी में। सबके जिया खिया है, तू तो निराला जहर बूकत हऊ। कैसन जहर बूकत है? सब परदेस में कमाई कमाई बनवत है, 10 रुपये ना है तो हमें पठौते। तू तो सोचत हऊ परदेस में कुल हड़प के अकेले ही ले ले। एक किलो दूध हम देई थे, सुखत चली जात हो। अब इन देही तीन रूम ने तेल ओल मलब बंद कर। हाँ, कुछ न करब। हाँ। इनका साड़ियन कचारा, जब कचारी तब पता लागे। हाँ। साड़ी, खाना जौन देत हऊ ने, वो सब दुनो जने हुआ है ना, खानो बंद करा जो से। चश्मा लगावे लगी, कहिए मारा कि चश्मो फोरी दे। कहा थी चश्मा पोछ दे। हाँ। अब पोछवाई। हाँ। सुना, सुना। अनहराई जाई कुल दे दे। तोहार अधिकार हौ। जौने दिन हमें ना मिजबू, ना दबाइबू, ना खिएबू ना, गाँव भरे बटोली देखा के थुकत है। ए बूढ़ा, हमका ना क्यों थुके, तोहाई के थुके, थी, थी, थी। ज्यादा बौराबू ना, त उन्हन के हिस्सा दे देब, तोहार लिख देब बिटिया के। आय! हाँ, नेनुआ नून चाट के रह जाबू। अरे माई, हम्मे हे माई। छोटकाई वाला दे दे, मोर माई, हम्मे मोर माई। छोटकाई।